RBL अवधी टून्स। अरे यार, पढ़ लिख के का करियो? वैसे खेतन में काम करे के है, तबहीं ना तुम्हें समझ में नहीं आत, हमेशा पढ़ाई पढ़ाई करा करत हो। अरे तुम ना कहो यार कुछ, का करे, पढ़त तो पढ़त ही हम पाए, इनका का करे का है। आज चाहे जितना बोले, मगर इनके सवाल के जवाब ना दे, जत्ते बोले ना, वत्ते खोपड़ी पे चढ़ती पंचे। चला हम पजे दूसरे दोस्त के लगे चली, बोली चले, बतलाई चले, ये बोलते नहीं, खाली वह पढ़ाई, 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 पता नहीं कौन डिग्री प्राप्त करिहैं। अब कहाँ बोलिहैं भाई, अब तो इनके सहेली किताब बन के भैया दोस्त का भूल जइहैं। गाँव में यह हाल होत, एक इंसान अगर बढ़े के कोशिश करे तो तमाम रोके वाले रहत, मगर इन पंचे के नहीं पता कि हम रुके वाले ना हिन, हम असली अपन ताकत दिखाइन के रहिबे, गाँव में हन तो का होइगा। हाँ, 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 हमका याद आ गया कुछ। चलो खेत में काम कइ ले चले, कामो जरूरी है, नहीं तो पैसा कहाँ से अइहैं? हे भगवान, ई देखो कहि के बकरियाँ आही, कोई चरा रहे, कोई हइयो नहीं लगे, खोल खोल घुस जइहैं घर में। कौने दिन बांध देबे, ढूढ़ा करिहैं सारा दिन, पता न चली। एक काम करी, इनके खेद के लइके जाए, अपने घर पर बांधिया जाए, फिर ढूढ़िहैं, देख क्या होई तो खुदे ले जइहैं आए। कितने क्यूट क्यूट बच्चा है, बिल्कुल सफेद सफेद, बहुत अच्छे लाग रहे हैं। चलो भाई चलो, हमें घर चलो, आज तुमका हमें घर पर खाना मिली। रामू, अरे ओ रामू बेटवा, आओ खाना खा लियो और बाबू। नहीं अम्मा, तुम खा लियो, अबे हमें भूख नहीं ना, हम पढ़ाई कर ले तबहिन खइबे, अबे ना खइबे। कि हमार लड़के ना पढ़ाई के आगे खाए के ध्यान नहीं देते, बड़े मुश्किल से कौर खवा तो खा लिया, नहीं तो खाली वह दिमाग पढ़ाई में काम में लगा रहत बस। लड़के छोट हो चाहे बड़े, छोट रहे तो खेले में मस्त रहे, खाए के ना ध्यान दिया है, बड़े हुए तो पढ़ाई में काम धंधा में जुटे रही हैं। चलो होई, हमका का करे, हमार लड़का पढ़ लिख जाए तो वही का भविष्य में खुदे बढ़िया अच्छा काम करे लागी बहुत ज्यादा, फिर अपन हर खुशी सबके साथ बांटा करी। कौ चीज जाओ, कंप्यूटर रखा तो मैंने कंप्यूटर में नहीं पढ़त। इनके सुविधा खातिर हम हर सामान रखे हन, बस खाली पढ़ाई में आगे रहे बस, और कुछ ना चाहिए हमका। ये रामू बेटवा, तुम अतनी सामान काहे खरीद ले? अतने फिंगर, बैग, गेंद, ये सब का करिहो अतने? अरे अम्मा, तुमका नहीं पता का कि देखो सब लड़का आ जात, हम जाइत तो हुआँ सब निहार का, तो हमका दया लाग जात, तो हम कही थे कुछ ना कुछ हमें लगे रख रहा तो अच्छा रहत, कम से कम दे दियो तो वे खुश हो जात हैं। वाह रामू बेटवा, मान गए तुमका, तुम तो हमहू से ज्यादा दयालु निकल गए बाबू। और देखो कोनो मनई कितना भरा जरा रही तबहिन ना सोचिहैं कोनो लड़कन का दई दिए, मगर हमार बेटवा सबसे अच्छा निकला बाबू। और का अम्मा, दान पुण्य करे के चाहिए, ऐसे और भगवान खुश हो जात। दूसरे का अगर खुश करे तो भगवान सब देखत, तुमको भगवान खुश रखिहैं हमेशा। अम्मा। हाँ बेटवा, बोलो का है? कही थे अम्मा कि काल सवेरे जल्दी खाना बना दियो, हम जेबे पेपर दिए है ना, जल्दी पेपर दे अइबे तो फिर अइबे तो घर पर काम वाम जौन करे, फिर काम वाम कर लियाबे। हाँ, काहे नहीं रामू, हम बनाए के रख देब खाना, तुम खाली पढ़े जाओ बस। मन हुआ तो घर काम वाम ना करा करो, मजूर डाल दई, तुम खाली पढ़ाई करो। नहीं अम्मा, मजूर डाल से का फायदा, इसमें करा करो दिमाग बाढ़त है, पढ़ाई खातिर मन करत। और जौन सामान है सब लड़कन का बांट दियो जाए, जौन अपने घर के सामने रहत। हाँ, हाँ, हम दई देब, जा, जा, तुम खाना खा ली जाए और आराम कर लियो, पढ़ाई कर लियो। ठीक है अम्मा, I am going doing the study. अब 6 साल बाद। अम्मा देखो, हम बच्चे कत्ती जिंदगी बदल गए ना, हमहू पैसा कमाए लागल, शादी कर ली ना, दीदी लड़का होई के। हाँ, हाँ बेटवा, सब जानित है, सब भगवान की कृपा से होइगा। बढ़िया अपन जिंदगी जियो, हमहू पंचे साथ रही घर पर। पापा पैसा दे देना, चॉकलेट खानी है। हाँ पापा, हमको भी खाना है। सुनो बाबू, पैसा हमें लगे नहीं है, ठीक है ना? पैसा घर पर रखे हैं और घर पर देखो तो चॉकलेट रखी है, जाओ वहाँ दे, ले ली जाए, पैसा ना मिली है। जौन चीज खाए के हमसे मंगा लियो, पर पैसा ना लियो, ठीक? ये गंदी आदत बात है। ठीक है पापा, हम मम्मी से मांग के खा लेबे। हाँ जा मैं बच्चा। छोटे छोटे बच्चन कैसन संस्कार दिए के चाहिए कि हर चीज में पैसा ना दियो इनका, नहीं तो ज्यादा मन बड़े हो जात। हम तो कहते हैं हर दुनिया के जितने महतारी बाप हैं, सब अपने लड़कन का अच्छे से प्यार करें, अच्छे से उनका ख्याल रखें और बुरी आदतों से उनका बचाए के रखें। नहीं तो आजकल की दुनिया बहुत खतरनाक है, नजर हटने दुर्घटना घटी नहीं। तो दोस्तों, I think आप लोगों को ये स्टोरी अच्छी लगी है तो प्लीज मेरे चैनल को लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब करना मत भूलिएगा। और ये कहानी थोड़ा सा दूसरी तरह की है, ना कि ज़्यादा मोटिवेशनल है, सिंपल सी स्टोरी है। और हाँ दोस्तों, आप लोगों को मेरी तरफ से एक छोटी सी रिक्वेस्ट है कि इस चैनल को प्यार दें और आगे बढ़ाएं, ताकि ऐसे ही हम लोग कहानी बनाते रहें और आप लोग देखते रहें। तो दोस्तों, अब हम लोग ये वीडियो से जा रहे हैं। आप लोगों को हमें तरफ से नमस्ते, राधे राधे।